सुनत क्या है? सोई गयो का? ए, सोई गयो का? गुस्सान है का? नाराज है का? तो काहे बोलत ना यार? सोई गयो का तू? चुपचाप शांति में सोई जा बस, हमसे बोला जिन। काहे चुपचाप सोई गई? काहे चुपचाप शांति में सोई गई? हैं? न तोहका हम कुछ बोले, न डोले, तो तू फर्जी खटिया के जैसे मुंह बनाए टहरत है। कौनो बात है जरूर, बात कौनो गंभीर है। तो बे तू खटिया के जैसे मुंह बनाए है। काहे न बनाई, काहे न बनाई? भरत मिलाप के दिन चलत है, एको दिन कहे कि चला देखियो भरत मिलाप। कल हमरे अम्मा है गए रही, कहा नहीं एको दिन चला चला। शांति से सोई जा बस, हमसे बोला जिन फर्जी। ओहो हो हो, तो ई बात है, एथा बिना खटिया के पेलुआ से मुंह बनाए है, भरत मिलाप। अरे, जब कल तोहरे अम्मा से बात करत रहू, तबे हमका पता चल गया। पता, तोहरे अम्मा एक खराब करे हैं, जब कल रात में बात चलत रही, तबे हमका पता चल गया। कुछ सिखावत यहाँ तोहका, भरत मिलाप देखे का है। तो ठीक है। अच्छा, यही बिना खटिया पेलुआ से मुंह बना रहन। हम तो सोचे कौनो और बात होए, लेकिन तू फर्जी खटिया पेलुआ से मुंह बनाए है, कहीं सुना तो। तो चला ठीक है, कल चला जाए प्रतापगढ़, देखा जाए मेला और भरत मिलाप देख के तब लौटा जाए की। सही सही कल चला जाए कि भरत मिलाप देखे। अरे झूठ बोलता है, तहार बात कौनो पक्की ना रहत, तहार बात हवा में रहत। तो चला ठीक है, फिर कल तैयार है, चला देखी आओ जा भरत मिलाप। फर्जी तू भौंका मुंह बनाए रहू, अब तो खुश यहाँ। चला ठीक है फिर। का तो माँ बहिनिया कब्बो ना देखे भरत मिलाप, उहुक लिया चलते हैं। तो वह होए होटल वाली हालत है, बता देते ही, चला ठीक है, लिया ले, लिया ले, लेकिन चला ठीक है। चला मौसिया, बैठ गए। चुप सारे, चुप। सारे तोहरे कहे तो हम चलब, जब हमार सारे मन होए तब चलब की। चला सारे, आज तोहका हुई भरत मिलाप में हेरवा दे सारे, झंझट छोड़ दिए हमसे। तू सारे हमारे आज पीछा छोड़ देबे। आज के बाद सारे तू हमसे मिलबे न कब्बो। अरे ठीक से बोला, लिया चला खो, लिया चला, नहीं जिन लिया चला, तो काहे हेरवा देबे? शांति में बैठी रहा दोनों बहिन। नून एक बोरा ऐसे लद ले गए हैं दोनों बहिन। चले के मान के ना आया हमारी गाड़ी। यही सारी बंटावा आ गया है। तो कैसे चली? अरे बनवारी भैया, कहाँ चला हो? लागत है ससुरारी जात है। ला, ला, कई दी साथ बंटा भार। आई गवा। ना सारे, चला तोहू लग ले चल कहीं ससुरारी तो। चला सारे पूरी कचौड़ी चाप्या। सारे, जब देखा तब सारे के का ससुरारी के लाग जाए। तबे सारे, तोरे जिंदगी में और सारे कौनो काम ना है ससुरार छोड़ के? सारे के जब देखा तब सारे कहा ससुरारी जाता है, ससुरारी जाता है। चला जा सारे, नहीं मार मार तोका ससुरारी में बैठा दे। अरे भैया, ऐसे लदा फना लागत रहे, हम सोचे जात है ससुरारी में यार, फर्जी भड़क जात है तू, सोचते नहीं। अच्छा तो बताओ कहाँ जात है? तो चला जाए आज भरत मिलाप देखे का? अबे सारे तू अगले जन्म में सारे कुकुर रहा का? सारे सुंगियाल ही सार। तो सारे तोका कैसे पता लाग के जाते भरत मिलाप देखा है? अरे भैया, ई सब दिमाग के कमाल है कि, अरे बहुत घिसा हुआ दिमाग है कि, तोरी खान खत्म दिमाग थोड़ी है कि। चल सही भैया, जा देखी आवा भरत मिलाप। फूफा पलाई, बुआ के लिया के कहाँ जात है? कहत रहे, चला चली जाए, तई के भरत मिलाप देखी आवा जाए। ई देखा था ना 8 नंबर के जूता, अबहिन दोनों गाल पे छप ये जैसे प्रिंट के ग होए। ब्लैक एंड व्हाइट छपे, दोनों गाल एक सूजे जैसे रसगुल्ला। तबहिन चलबे तू भरत मिलाप देखे। तबहिन तहार हम ई कह दे भरत मिलाप। इधर रास्ता फट गया है, हमका जाए द्या, नहीं तो बहिन उतर गया तो फिर न रहबे तू, न रुकबे दोबारा रास्ता। बता देते ही। अरे तू है पागल, फूफा पागल, फूफा पागल, फूफा पागल। चला नहीं तो जन खड़े खड़े होइ गए संझा, अब इन दुइ जने और आ गई है तो होइ गए यही भरत मिलाप। अरे बैठे बैठे थक गए हम। चला भाई, हम भाई एकदम अपने जिंदगी से कंटाल गए ही। कल राती में भौंका से मुंह बनाए पहुड़ी रही, तो हम कहे चला अकेले चला चला जाए तो 52 हाथ का पगहा बटोर लिए हैं। एक सारे नच्चुआ में देखा, ये सार लद लीन है, ये तो सार हटबे ना करत हमरे सामने। एक सारे हम का बताई। चला भैया, मिला जाए अगले एपिसोड में। तब तक के लिए जय हिंद। अगर चैनल पे नया हो तो चैनल सब्सक्राइब कर ले, अगर वीडियो अच्छा लगे तो लाइक कर ले।